अम्मा हो, ये खाना खाए खेतवे में जात है, बिया छोड़ावे ही। हाँ, कुल बंदोबस्त कइ लिया है, बस बिया छोड़ाई जाई, ओकरे बाद अगले महीना तक होइ जाई, फिर अपन धान बैठावा जाई। ठीक है, ठीक है बेटवा, उहे हम कहन कि बिया उआ पड़ा नाहीं अबहिन, पड़ जात तो बढ़िया रहत, जीव निचिंत होइ जात। नहीं, नहीं माँ, आज पड़ जाई बिया, टेंशन ना लियाओ। दुलहिन कहाँ ही तहार बेटवा, सुबह से नाहीं देखात ही, हैं? तबियत नाहीं ठीक है का? हाँ देवर बबुआ, छोटकी आज अपने कमरा में से बाहरे नाहीं निकलिस। का बे, कुछ लड़ाई झगड़ा भय है तोहरे दोनों जन के बीच में कि तबियत खराब बा ओकर, हैं? नाही अम्मा भौजी, ओकर तबियत तो एकदम ठीक बाटे, और कोनो लड़ाई झगड़ा नाहीं भय बाटे भौजी हमार ओकर, हमें नाहीं मालूम बा कुछ। अरे देवर बबुआ, छोटका 100 साल जीहैं, छोटका के बात करा जात रहा, देखो उहे आवत ही छोटका। का बा दुलहिन, तबियत नाहीं ठीक बाटे का? कैसन आज कोठरिया में से नाहीं निकलियो? तबियत पानी सासू अम्मा एकदम हमार ठीक है। तबियत पानी तहार ठीक है तो का चलत बा तोहरे दिमाग में? हैं? आज कोठरी में से बाहरे काहे नहीं निकलियो? हैं? भौजी के साथे काम बूत करवावत है कि नहीं तू, हैं? हे जी, हम कुछ कहे चाहित है आप सबसे। का कहे चाहत हो दुलहिन? हाँ छोटकी, का बात है तोरे मन में, का चलत बा, बोल? हम कहत ही कि हमार पढ़ाई करे के इच्छा बाटे, पढ़ाई कइके ना हम कुछ बने चाहित है, सरकारी अफसर चाहे सरकारी टीचर, कुछ भी हम बने चाहित है, तो हमें पढ़े के बाटे। पढ़ाई करे के है? हाँ सासू अम्मा, हमें आगे पढ़ाई करे के है। ए छोटका दुलहिन हे, ई जौन तोहरे दिमाग में खुरापाती चलत बा ना पढ़ाई लिखाई के, ई कुल खुरापाती आपन छोड़ दे, छोड़। ऐसन कभो नाहीं हो सकत है कि तुहें हम पढ़े दियब, समझियो? शादी के पहिले जौन तहार दादा माई पढ़ाई दिन तौन पढ़ाई दियो। अब शादी होइ गवा तहार शादी, घर गिरस्ती संभारो, ना कि पढ़ाई, ठीक है? ए सासू अम्मा, शादी होइ गए तो का से? शादी होए के बाद का इंसान आपन सपना छोड़ देत है? देखब, हैं? तो जौन हम सपना देखे ही, उ सपना हम पूरा कइ के रहब। हे छोटका ना, ये अपने मेहरिया के ना अच्छे से समझाई दे कि आगे का पढ़ाई लिखाई नाहीं करे के बा तो नाहीं करे के बाटे। घर गिरस्ती संभाले, लड़का बच्चा अब करे कि अब पढ़ाई लिखाई करिहैं। सासू अम्मा, वे का हमें समझइहैं, अपना तो पढ़ा लिखा नाहीं, हम दुइ अक्षर पढ़े ही और आगे पढ़ के कुछ बने चाहित है, तो वो हमें रोकिहैं का? हैं? उनका रोके भरे की हिम्मत बाटे? हम कह दिया ना कि हम पढ़ब तो पढ़ब, तब घर गिरस्ती संभारी, घर गिरस्ती संभारी। हम नाहीं संभार पाइब घर गिरस्ती। हमें पढ़ाई करे के बा तो करे के बाटे बस। बड़की दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया के समझाए दे अच्छे से, कहि दे कि अपने कायदे में रहे, कायदे में। बड़की आए बाटी पढ़ाका बने मास्टराइन, कहि दे सपना जौन देखत ही ना, उनका सपना पूरा उरा नाहीं होई। अच्छे से समझाए दे ने। छोटका, काहे जिद करत बाटू? सासू अम्मा जौन कहत ही, मान लियो ना, नाहीं आगे पढ़ाई करे के बाटे तो ना करो। हाँ मलकिन, अम्मा जैसे कहत ही वैसे करो ना। नाई अम्मा के मन बा तुहें पढ़ावे के तो काहे जिद करत बाटू, झगड़ा बवाल करत हियो? तोरे सबे काहे नहीं समझत है? हम जौन भी कुछ करे चाहित है, ई घर के लिए करे चाहित है, ई घर का गरीबी हटावे चाहित है, हटावे। अरे तोरे लोग नाहीं पढ़ो, कम से कम हमें तो पढ़ाई दियो। हमरे दादा माई को इतना पहचान नाहीं रहा, नाहीं पढ़ा पाइन तो अपना सबे लाग लपटी आई के हमें कैसो कई के पढ़ाई दियो, कुछ हम बन जाई। अगर कुछ पढ़ लिख के बन जाब ना तो सारा दुख दलिद्दर यहाँ घर से दूर हो जाई, दूर। खुशियाँ आ जाई, खुशियाँ अपने घर पे। हमें लड़ाई झगड़ा करे के कौनो शौक नाहीं बाटे, बस हमें पढ़ाई करे के बाटे, बस पढ़ाई दियो हमें सबे। हे अम्मा, वैसे तो मलकिनिया हमार सहिए कहत बाटी। अरे हमरे सभे नाई पढ़ पाएन तो कम से कम मेहररुआ हमार कहत बाटी पढ़े के, तो पढ़ाई दी कैसो यहर वहर कई काई, हैं? अगर कुछ बन जाई तो ई घर के परिस्थिति सही होइ जाई अम्मा। हाँ सासू अम्मा, गुस्सा थूक दियो, आ इजाजत दे दे छोटकी के पढ़ाई करे के। अगर पढ़ लिख के छोटकी कुछ बन जाई ना तो ई गांव मोहल्ला में, नात रिश्तेदार में आपके नाम चली नाम, कि फलाने के पतोहिया, फलाने के पतोहिया ई बनी गए, सरकारी नौकरी करत ही या सरकारी टीचर बनी गए, कुछ भी बन जाई पढ़ लिख के ना तो तोहरे नाम होई अम्मा। अरे बड़की दुलहिन, पढ़ाई लिखाई का खाए चीज हुए, हैं? केतना केतना पैसा लागत है, कहाँ से आई इतना सारा पैसा कौड़ी, कैसे पढ़ाई लिखाई जाई बताओ? हे अम्मा, बस खाली एक बार अपना इजाजत दे दियो, पैसा कौड़ी टेंशन ना लियो, हमरे सब कहूँ ना कहूँ से कैसे भी कई के इंतजाम कई के छोटकी का पढ़ाई दिया भाई। हाँ अम्मा, बस अपना इजाजत दे दियो, पैसा कौड़ी टेंशन ना लियो। हाँ, कर्जा कुआं में लेके पढ़ाई, लेकिन पढ़ाई, ई घर के परिस्थिति अपन हटावे के बाटे। भैया खेती करत हिन, हमहू खेती करीत है, उतने कमाई मिलत है जितना खाई लियो, बस उतने हुआ था, कुछ बढ़त बचत है नाहीं है कि हमरे सब आगे बढ़ी। तो अगर पढ़ लिख के कुछ बन जइहें तो अपने लोग के घर के परिस्थिति एकदम अम्मा सही होइ जाई। ठीक बाटे, जब तोहरे लोग के इहे राय बात बाटे तब अपन पढ़ाओ लिखाओ भाई, हमें का करे के बाटे? ढूढ़े ढाढ़े तोहरे सबके पैसा कौड़ी बाटे, अपन ढूढ़ो ढाढ़ो करो। इहे बस हम चाहित है कि हमरे घर के बेइज्जती ना हुए, ए ना केहू कह पावे कि फलाने पतोहिया यहाँ नाचत ही, वहाँ नाचत ही, यहाँ गई रही, वहाँ गई रही, ऐसे करत बा, वैसे करत बाटे। इज्जत से जाए, इज्जत से पढ़े लिखे, इज्जत से अपन करें और हमें कोनो तकलीफ नाहीं है। कौनो शिकायत सुने नाहीं चाहित है, फलाने पतोहिया ऐसा वैसा, ठीक है? सासू अम्मा हमार विश्वास करो, कौनो शिकायत का मौका नाहीं देबे। हाँ, कौनो इज्जत नाहीं जाई तहार, इज्जत बाढ़ ही जाई बाढ़, अगर हम पढ़ लिख के कुछ बन जात तो। हाँ, हम बन के दिखाइबे। हाँ, ठीक है, देखी था का बनत ही तू। ठीक है मलकिन, अम्मा इजाजत दे दिया ही, अब अपन देख सोच लियो कहाँ एडमिशन करावे के बाटे, तो चल के दुइ एक दिन में तोहार एडमिशन कराई दिया भाई। ठीक है जी। सबेरे निकला ई छोटके बेटवा पतोहे के, संझा होइगा अबहिन तक आइन नहीं, आखिर कौने कॉलेज चला गइन दादा? अरे अम्मा, इलाहाबाद गइन, इलाहाबाद। अहीं थोड़ी ना भाई, हैं, 2-3 घंटा जात लागत है, 2-3 घंटा आवत लागत है। अब गए हैं कॉलेज वॉलेज देखे सुने आपन, तो उहूँ तो टाइम लागी। अब आवते होइहैं अम्मा, टेंशन ना लियाओ। अम्मा, भौजी, हम आइ गएन। आइ गयो भैया, कब से राह देखत रहन तहार। का भा देवर बबुआ, होई गे छोटका का एडमिशन? हैं, होई गे कुल ना बढ़िया से? का भा तहार चेहरवा काहे लटका बाय? नहीं भौजी, कोनो एडमिशन उडमिशन नहीं भय। पढ़ाई लिखाई अपने बस का बात नहीं बाटे भौजी, बड़ा पैसा लागत है, बड़ा पैसा लागत है। इतना पैसा का इंतजाम अपने लोग नहीं कर पावा जाई भौजी हो। ए जेठानी जी, इन्हें समझाओ ना कि कैसे भी कई के हमें पढ़ाई दिए, चाहे खेत बारी बेच दिए, चाहे घर के जेवर पात बेच दिए। हमें इन्हें यह रहिया भर में समझावत आवत है, कैसे हमें पढ़ाई दियो। एक बार पढ़ के हमें कोनो नौकरी लाग जाई ना, तो सारा कर्जा, सारा जितना जेवर पात बिकान रही, हम कुल चुकता कई दिया बा, कुल बनवाई दिया बा, कुल सही होई जाई। लेकिन खाली बस एक बार हमें पढ़ाई दिए, लेकिन ये समझते नहीं हैं कुछ। अरे छोटका दुलहिन, का समझाई दिए, हैं? अरे नाई हमरे बेटवा के बस के बात होई पैसा कौड़ी बंदोबस्त करे के, तबे तो उ मना करत बाटे, नहीं तो राजी नाई भरा तुम्हें पढ़ावे के। ऐसे देवर बबुआ, कितना खर्चा बर्चा लागी, जौन तोहर चेहरा एकदम लटक गा, नाई कह पाइबो, हैं? ए भौजी, 3 लाख रुपया लागी, 3 लाख साल का। और टीचर का जौन कोर्स बाटे ना, वो 3 साल करे का बाटे ना, 3 साल। हाँ, 3-3 लाख रुपया 3 साल लागी। हाँ, 9 लाख रुपया लागी, 9 लाख। कहाँ से लाई 9 लाख रुपया, बताओ? का कहत है बेटवा? 9 लाख रुपया लागी? हाँ अम्मा, सुनेन तबे हमार वही चुरकी परान खड़ा होइगा कि कहाँ से हम इतना पैसा लेके आइब। अरे खेतो बारी बेच दियब ना, तबो ना मिली, तबो तो कहाँ से नहीं हम पढ़ाई, अब का अपने आप पे बेच दी? बाप रे दादा, ई उमर होइगा हमार, आज तक हम 50,000 एक साथ ना देखेन, 9 लाख रुपया कहाँ से बंदोबस्त होई? ना, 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 अब पढ़ाई लिखाई के सपना जौन बाटे, उ सपने रह दियो, घर गिरस्ती संभारो छोटका दुलहिन। अब हमार बेटवा का अपने आप का बेच दिया तब तुम्हें पढ़ावे? अरे सासू अम्मा, इतना खेत बारी बाटे, अरे बेच दियो, घर के थोड़ा बहुत जेवर पात होई, वका हटाई दियो, लेकिन हमें पढ़ाई दियो, पढ़ाई दो सासू अम्मा। सब कुछ जितना लगावत हूँ 9 लाख रुपया ना, ओसे ज्यादा हम कमाई के दे देबे, दे देब कमाई का, सब कुछ सही होई जाई। ए देवर बबुआ, सासू अम्मा, छोटकी एकदम सही कहत बाटी, 9 लाख रुपया लागी ना तो कोनो बड़ी बात नाई बाटे। खेत बारी बेच दिया जाई, कर्जा कुआं में ले लिया जाई, घर के जेवर पात बेच दिया जाई। हाँ, लेकिन छोटकी का पढ़ावा जाई। एक बार नौकरी कोनो लाग जाई ना सरकारी, तो ई 9 लाख रुपया इसे चुटकी में आ जाई, चुटकी में। ए अम्मा, एक बार नौकरी लाग जाई ना तो सब कुछ सही हो जाई। हम तो कहा थी कि जितना जेवर पात बाटे हमार और थोड़ा बहुत आपन मिलाई के बेच दियो और 3 लाख रुपया जमा हो जाए। और अगले साल देखा जाई, नहीं होई केहू से कर्जा कुआं में लेके आपन करा जाई, लेकिन छोटकी का पढ़ाई देवा अम्मा, पढ़ाई दो सासू अम्मा, पढ़ाई दो। सब कुछ चुकता होई जाई, बस एक बार हमार नौकरी लाग जाई ना, तो उहे जेवर पात जौन बेचे रहो, ओकर दुगना हम बनवाई के दे देब आप सबका। हमें तो ई कुल नाई ठीक लागत बाटे, घर के जौन तड़ी तापड़ी धरे उठाए है यहाँ दुखे तकलीफ के लिए, हम बेच के चली इन्हें पढ़ाई दी, करके और कोनो समस्या आ जाई तब का करा जाई, हाथ धोए बैठा जाई, हैं? लेकिन बड़की दुलहिन तू कहत बाटी तो तोरे कहे पे हम दे दी थे, लेकिन हमार कोनो इच्छा नाई बाटे कि जेवर पात घर के बेच के पढ़ाई लिखाई। हमरे कहे पे दे देव अम्मा, दे देव, दे दो, बेच बिकिन के छोटकी पढ़ी लिख लिए ना तो दुख तकलीफ परिस्थिति अपने घर के कुल सही होई जाई, बस टेंशन दूर होई जाई अम्मा हो। ठीक है, ठीक है, अब ज्यादा मस्का पानी ना लगाओ सब जनी। ए देवर बबुआ, जाई थे हम अपन जेवर पात ले आई थे, अम्मा अपन ले आवा थी। ओका कुल ले जाओ सोनारा किहाँ बेच लाओ, पैसा इकट्ठा कर लियो और जाए के एडमिशन कराई दो छोटकी का। एक साल पढ़ाई, ओकरे बाद फिर अगले साल देखा जाई, ना होई खेत बारी कहूँ गिरो उरो धई देवा जाई रेहन पे, नहीं तो फिर केहू से कर्जा कुआं में लेवा जाई, कुछ ना कुछ करा जाई, हाथ पैर चलावा जाई। ठीक है भौजी। Thank you बड़की जीजी, हमें सपोर्ट करे के लिए thank you. एक बार हमार नौकरी लग जाए ना, तो सबसे पहले आपके जेवर और सासू अम्मा के जेवर बनवाए के दियाबे, हाँ, और वो दुगना दुगना। ठीक है छोटका। 2 साल के बाद। ले सासू अम्मा, ले आन परस के खनवा खाओ। अपना परस ले आए होतू दुलहिन, अब तू अकेले खाबू, ई संगरी खाई लेवा जात। अरे अम्मा, अब खाई लेबा हम, आप सब खाई लियो पहले। ठीक है दुलहिन। केकर फोन आई गे सुबेरे सुबेरे? हेलो। हाँ हेलो जी, हम बोली था आपके पत्नी। हाँ हाँ बोलो सुनीता। और बताओ सुनीता, का हाल चाल है, कैसन पढ़ाई वढ़ाई चलता है? पढ़ाई बहुत अच्छा चलत है, एग्जाम आए वाला बाटे। ई साल हमार लास्ट ईयर हो, 3 साल पुरियाए जाई। और एग्जाम में अगर हम अच्छे मार्क्स से पास हो जाब ना, तो नौकरी हमार पक्का है, जानो धरा है धरा। तो फीस हमार भरा नाई बाटे, फीस नाई भरा रही तो एग्जाम नाई होए दिहे। तो कब तक भरबो? 2 लाख रुपया भरे के बाटे। ना हो बिहान भराई दियो, परसों से एग्जाम है हमार। अरे मलकिन, 2 लाख के इंतजाम करे के बाटे, एक दिन में हम कैसे कइ लेबै? नहीं, जैसे मन तैसे करो और हम नहीं जानतन। हमार 3 साल बेकार होइ जाई, बेकार, अगर हम ई एग्जाम नहीं दे पाइब तो। तो कैसे भी कैसे कई के फीस भरो। अच्छा ठीक बाटे मलकिन, हम कुछ करीत है। का बे छोटकना? भैया, मलकिनिया का फोन आए रहा, कहती ओकर परसों से एग्जाम बाटे, और बिहान के बिहान फीस कहती भरे का है। कहती फीस नाहीं भरे जाई तो एग्जाम नाहीं दिए दिहे, और 3 साल का हमार कुल मेहनत बेकार होइ जाई, और ई एग्जाम होइ जाए, वहाँ हम पास होइ गए तो हमार नौकरी धरा बाटे, पक्का है। समझ में ना आवत भैया, 2 लाख का इंतजाम हम एक दिन में कैसे करी, कहाँ से करी, कुछ समझ में नाहीं आवत है। घर के जेवर पात बेच उठा, हाँ, खेत बारी गिरो कुल रख उठा बाटे, अब काव करी? ए देवर बबुआ, हम कहत हई ना कि रान पड़ोसी कौने दिन रात खातिर कामे अइहैं, काहे ना अपने लोग थोड़ा बहुत कर्जा मांग लेवा जाए दुई एक घर से। आज के टाइम पे के कर्जा दियाई दुलहिन, और वो लाखों में, हैं? के दी लाखों में कर्जा, बताओ? हे सासू अम्मा, एक बार बात करे में का जात बाटे? एक बार रान पड़ोसी से बात करी, अगर मिल जाई तो ठीक बा, नहीं दूसर कोनो जुगाड़ लगावा जाई। केकर बात करत हू भौजी? ए देवर बबुआ, उहे दखिनहा जौन एक जनी हई, उनसे बात करी, चटकीला हई, उनसे बात करी। इहे दुई जनी हई देवे लायक, अगर दे दिहे तो काम बन जाई, नाई बनी तो फिर देखा जाई का करे के बाटे। ठीक है भौजी, तब देखो बात करो, अगर दे दिहे तो ठीक है, नौकरी लागते ही पहले ना होई वनही के दे देवा जाई कर्जा। हाँ, हाँ, देवर बबुआ, टेंशन ना लियो, हम जाइत ही लागे बात करीत है। ठीक है मलकिन, जाओ देखो, होइ जात बा काम तो ठीक है, नहीं तो हमहू कुछ जुगाड़ लगाई दिमाग। ठीक है जी, जाइत है, आप लोग खाओ। ए भगवान, अभी और कितना पैसा लागी? खेत बारी भी गिरो धै उठा, घर के जेवर पात कुल चला गए, अब कर्जो कुआं में लई जात बाटे, का करी अब हम? मल्लू के अम्मा, ए मल्लू के अम्मा, हयू हो घरा में? घरही हई जीजी, कहाँ जाबे? का बड़की जीजी, जब पूछो कि हमरे किहाँ जीजी नाई आवती तो कहालू टाइम नाई मिलत है, टाइम नाई मिलत है। यहाँ देखो दखिनहा किहाँ आई गए, हमरे किहाँ नाई आवती हो। अरे बहिनी चटकीला, सही कहत है, टाइम नाई मिलत है, जनते हो अकेले घर में करे वाली है। देवरान हमार जब से पढ़े चली गई तब से और हमें छुट्टी नाई मिलत है, तो अकेल है ही नाते नाई केहू घरे आ पाइत है। अब दखिनहा किहाँ काम से आई, ऐसे घूमे टहरे बोले बतुआए नाई आए है। अच्छा बा कि तुहू यहीं मिल गए, तुहू से काम रहा बे यहाँ दखिनहा किहाँ से होई के फिर तोहरे किहाँ आवतन। ऐसन कौन काम आन पड़ा जीजी, जौन हमरे किहाँ भी और चटकीला किहाँ भी जाए के पड़ा तुहैं? अरे बहुत जरूरी है, बहुत उम्मीद के साथ में आए है हो दखिनहा, मना ना किहू तोहरे दोनों जनी, तोहरे दोनों जन से बड़ा उम्मीद बाटे हमें। का हमारे जीजी, कौन उम्मीद लगाए का आए हो? अगर हमन के लायक रही तो हमने जरूर पूरा करवाए। हाँ जीजी, बताओ का बात है? जैसे कि दखिनहा चटकीला, जनबे करत ही देवरान हमार बाहरे पढ़े गए ही, और हमरे सबके उतना बजट नाई बाटे, बजट पूरा हिल गए बाटे, हिल। हाँ, घर के हमरे सब जेवर पात बेच दिहन, जर जमीन जितना रहा खेत बारी, उहो कुल गिरा उसुरो रखा उठा बाटे। यह लास्ट ईयर उनके रहि गया बाटे, 2 लाख कम पड़त बाटे। तो हम ये तोहरे दोनों जन से 1-1 लाख रुपया उधार मांगे आई। जैसे हमरे देवरान के नौकरी लाग, पहिला सैलरी मिला, ओकरे मिसी दोनों जन के हम दे दिया बाय। ए हमार जीजी, तू तो 1 लाख के बात करत बाटू, 10-20 हजार के बात हुअत तो हम कुछ मददो कर सकतन। 1-1 लाख रुपया हम कहाँ पाई जीजी? हाँ जीजी, इतना थोड़ी ना कमाई बाटे जौन हमरे सब अकेलिया के 1-1 लाख रुपया धरे रहब। अब मर्दन से मांगब तो जनते हो, मर्दे तो दीहे नहीं। और सही पूछो तो अबहिन 1-1 लाख रुपया होबो ना करी हमरे लगे भी, उनहू लगे भी। अरे दखिनहा चटकीला, बड़े उम्मीद से आही, ऐसे ना बोला सब जनी। हाँ, तोहरे दोनों जनी नाई मदद करबू तो हमरे देवरान के पूरा साल, 3 साल बेकार होइ जाई। हमरे सबके लगे कुछ भी नाई बाटे, बस तोहरे ही दोनों जन के आस है। कुछ ना कुछ कई के जुगाड़ दे दो बहिनी, ई ना सोचो कि पाई जाब हमरे तो लौटाइब नाई। जैसे हमरे देवरान के नौकरी लागी, पहला पेमेंट आई, बस तोहरे ही दोनों जन के कर्जा निपकाइब। आज तक तोहरे दोनों जन से 1 रुपया को मदद नाई मांगे है, लेकिन आज हम कुछ सोच समझ के बड़े उम्मीद से मांगे आए है, तो उम्मीद ना तोड़ा दोनों जनी, कुछ ना कुछ बंदोबस्त कई के दे दिया। हाथ जोड़ी थे तोहरे दोनों जन से। अरे अरे बड़की जीजी, हाथ वाथ जोड़ के शर्मिंदा ना करो। चलो ठीक है बाटे, जब इतने उम्मीद से आए हो तो 50,000 रुपया हम नगद धरे ही हूँ, और अपन कोनो सामान वामान गिरो धई दिया, जब तू पैसा देबू तो छोड़ाई लियाबे। हाँ हमारे जीजी, हमहू कोनो सर सामान हटाई के अपन दे देब, जब देबू तो हमहू छोड़ाई लेबे। अब ऐसे कह सकी था, अभी सोचो कि कैश वैश धरे ही तो कैश वैश नाई धरे है, लेकिन जीजी हो टाइम से लौटाई दिहू। हम गारंटी लीत है, अपने ऊपर लीत है, तोहरे लोग के जैसे हमरे छोटका के पगार आई, तोहरे लोग के कर्जा हम निपटाई देबे। हाँ ठीक है बाटे जीजी, हम अब सझवा ले लाई के दे देब, ठीक है? हम सझवा ले दोनों जनी जाई के सोनारे किहाँ गिरो धई देबे, फिर लाई तोहरे के घरे पहुँचाई देब। ठीक है, सझवा ले पहुँचाई दी, जानो रात के पेमेंट कई दी, सुबेरे देवरान हमार ले जाए जमा कई दिए, परसों से उनके एग्जाम बाटे। ठीक है, ठीक है जीजी। 2 महीने बाद। बरसे काली बदरिया चुआई बखरी, बरसे काली बदरिया चुआई बखरी, चुआई बखरी हो चुआई बखरी, बरसे काली बदरिया चुआई बखरी, बरसे काली बदरिया चुआई बखरी। 5 रुपया हमरे ससुर के कमाई, 5 रुपया हमरे ससुर के कमाई, ओमहे रोटिया चलाई कि छवाई बखरी, ओमहे रोटिया चलाई कि छवाई बखरी, बरसे काली बदरिया चुआई बखरी। ओमहे रोटिया चलाई कि छवाई बखरी, बरसे काली बदरिया चुआई बखरी। 5 रुपया हमरे देवरू के कमाई, 5 रुपया हमरे देवरू के कमाई, ओमहे झूलनी गढ़ाई कि छवाई बखरी, बरसे काली बदरिया चुआई बखरी। ओमहे झूलनी गढ़ाई कि छवाई बखरी, बरसे काली बदरिया चुआई बखरी। बरसे काली बदरिया चुआई बखरी। जेठानी जी, ई तो छोटकी का आवाज लागत बाटे। ए, छोटकी आई गे का? अरे छोटका, ई कुल का पहिने बाटू दुलहिन? अरे जेठानी जी, इसमें चौंकने वाली क्या बात है? इतना चौंक क्यों रही हैं? कपड़ा ही तो पहनी हूँ, जींस टॉप टी शर्ट पहनी हूँ। अरे छोटका दुलहिन, हमरहू सबके देखात बाटे जींस टॉप पहिने है, लेकिन भुलाई गयो का कि ई शहर नाई, गाँव हो गाँव, तहार ससुराल, ई कुल यहाँ नाई चलत है जौन तू पहिन के आए बाटियो। दैया रे दैया माता जी, गाँव मोहल्ला में ऐसे तू आई है, जे देखे होई का कहे होई, फलाने पतोहिया हो, फलाने मेहररुआ हुए। हे भगवान हो, नमवा कुल डुबाई देबू तू तो। क्या सासू अम्मा, आते ही सुनाने लगी, आपका रेडियो चालू हो गया? हाँ, पानी न दाना, न उठना न बैठना, रेडियो अपना चालू कर दी। हाँ, अरे मलकिन, ई कुल का तू नौटंकी लगाए हउ, हाँ? अरे जहाँ पढ़त लिखत रहू, वहाँ कुल ई कुल पहिनत ओढ़त रहू, चलाओ रहा। लेकिन ई तोहार ससुराल हो, गाँव देहात हो, गाँव देहात है। ई कुल ई ना चली यहाँ पे जौन तू पहिने बाटियो। Shut up, shut up, पांचवी फेल, बहुत तुम बोल रहे हो। अब मैं वही नहीं रह गई हूँ जो 5 मीटर का साड़ी लपेट के पूरे घर में घूमूंगी और चूल्हा फूकूंगी। अरे मैं पढ़ लिख के ना सरकारी टीचर बन चुकी हूँ, सरकारी टीचर। तो अब से मैं यही पहनूंगी, किसी को अच्छा लगे तो ठीक है, नहीं अच्छा लगे तो भी पहनूंगी। हाँ। इतना घमंड करत बाटियो ना, ऐसे तू नाई सरकारी टीचर बन के बाटियो। अरे हमरे सबके भी मेहनत बा, मेहनत। पैसा कौड़ी कहाँ से दिहे ही, कहाँ से नाई दिहे ही, ई कुल हम ही जानी था ना, हमरे ही सब जानी था ना। आज तू हमें आए बाटू पांचवी फेल बोले वाली। लागत बा तहार पढ़ैया सिर पे चढ़ी गवा बाटे, सिर पे। ये कान पट लगाई ना, अब कुल याद दसवा तहार आए जाई सीधे से। हट तो तनी एक ठो इनका कानवा के नीचे लगाई, बहुत इनका जबनिया चलत बा। औते नाई देर भय कि इनका टपर टपर जबान चले लाग, अपन रौब देखावत बाटी, अपन रंग देखावत ही कि पढ़ लिख के हम कौन मेर होई गए। अरे देवर बबुआ, मारे पीट के कोनो जरूरत नाई बाटे। अरे अबहिन आए हैं थकी हारी, हम समझाई देब ना उन्हें, अच्छे से समझाई देब, तू टेंशन ना लियो। अबहिन आए ही दुलहिन, खाए पिए नहाए धोए, अब हम अच्छे से कायदे से समझाई देब कैसे नाई बोले ले चाही। कुल के चक्कर में हमरे सब तो भुलाई गइन कितना बड़ा खुशखबरी अपने घरे आया है। हाँ, छोटकी दुलहिन के नौकरी लग गए बाटे, नौकरी। कहत नाही हम सरकारी टीचर बन चुकी है, अब अपने सबके घर के परिस्थिति कुल दूर होइ जाई, दूर। हाँ, दुख दलिद्दर कुल खतम होइ जाई। ये देवर बबुआ, खुशी लाओ चेहरे पे हंसी। हाँ, हाँ, दुलहिन तो बतिया सही कहत बाटू, खुशी के बात तो हइये है। जितना सबके कर्जा कुआं बाटे ना, धीरे धीरे चुकता होइ जाई। हाँ, हाँ, सासू अम्मा कुल चुकता होइ जाई, टेंशन ना लियो। जाओ सब जनी अपन नहाओ धो, हम नाश्ता पानी का तैयारी करी था। हाँ, हाँ, मलकिन, जल्दी से नाश्ता पानी की तैयारी करो। हम बाजारे से जाई, लड्डू सड्डू ले आई, गाँव मोहल्ला में बांटे खातिर, मुँह मीठा करे खातिर। ठीक है जी, आओ छोटका, आओ, चलो अंदर भीतर, चलो नहा धो, हम नाश्ता पानी के तैयारी करी थे। चलो खाओ पियो, तनी जुड़ाओ। ठीक है जेठानी जी, चलिए मैं आती हूँ। गाँव के गंवार लोग, ये लोग क्या सोचते हैं कि मैं कमा कमा के इनको दूंगी, हाँ? सारा कर्जा इनका दूर करूंगी, एक फूटी कौड़ी नहीं आँखी देखने दूंगी मैं। बीतने दो 2-3 दिन, तब असली रूप इन सबको मैं दिखाती हूँ, दिखाती हूँ कि मैं क्या चीज हूँ। चूं चीं बखरी ससुर जी कै तबो ना बायर बहै, तबो ना बायर बहै हो। हे राजा धीरे धीरे बेनिया डोलावा, गरम हमरे लागई, गरम हमरे लागई हो। भौजी, ए भौजी। हाँ, ई देवर बबुआ का बोलावत बाटिन भौजी, भौजी? का बा देवर बबुआ? भौजी, हमार मेहररुआ आए कि नाई? नाई भैया, अबहिन त नाई आई, टाइम त होइ गा बाटे आवे का, अउते होइहैं। काहे, का भा, कुछ काम बा का? अरे भौजी, पहली तारीख का पेमेंट मिल जात है ना, लेकिन आज 5 तारीख होइ गा, 5, पेमेंट पता नहीं मिला कि नाई मिला, उहे पूछे के रहा। अब जैसा लिहवा गया बाटे, ओका तो दिहे के पड़ी ना। हाँ देवर बबुआ, ई बात तो सही कहत बाटे। चटकीला और दखिनहा से 1-1 लाख रुपया लिए ही रोज अन्ने तगादा करत ही, तो उन्हन के देवे के बहुत जरूरी बाटे। पूछो अइहैं तो अगर मिल गए होई तो उन्हन के पहिले दइ दियो। हमहू से कल यहाँ पूछत रही दखिनहिया चटकलिया कि नौकरिया लाग, पगार वगैरह मिला कि नाई, कब दियबो कब नाई दियबो। हम कहेन बस पेमेंट आए वाला बाटे, आई जइबे तुरंते तोहरे लोग के हाथे में दीत है, टेंशन ना लियो। हाँ देवर बबुआ, अपने अपने मर्दन से के चोरी से ओन्ने दिहे बाटी, तो उनके मर्दे ना जान पावे, ओकरे पहिले लौटाए दिया जाए, जानो फिर अरते बिरते मांगे तो मिले के रहे। केकर फोन आवत है देखी तो, अननोन नंबर हुए, ई केकर नंबर हुए? हेलो। हाँ हेलो। हाँ, के? मैं सुनीता बोल रही हूँ। अरे मलकिन, ई केकर नंबर हुए और कहाँ रह गए, अभी तक ना आई घरे? मैं आऊंगी भी नहीं वो घर पे। बुनाई, काहे, कहूँ जात हो का? हाँ, जा रही हूँ, हमेशा हमेशा के लिए वो घर, परिवार और तुमको छोड़ के। अरे मलकिन, ई कुल का बोलती हो? जो तुम सुन रहे हो, अब मैं नहीं आऊंगी लौट के। मैं जा रही हूँ दूसरे के पास, दूसरे से शादी करूंगी, उसी से प्यार करती हूँ और उसी के साथ जिंदगी व्यतीत करूंगी। तुम्हारे साथ अब जिंदगी मेरा पार होने वाला नहीं है। तुम निकले अनपढ़ गंवार, अंगूठा छाप, अंगूठे छाप के साथ मैं थोड़ी ना रहूंगी। तुम्हारा और मेरा कोई कैटेगरी ही नहीं है। तुम अलग हो, मैं अलग हूँ। पढ़ी लिखी मैं सरकारी नौकरी करती हूँ, तुम क्या करते हो? तुम मेरे लायक नहीं हो, ना तुम मेरे लायक हो और ना तुम्हारा परिवार। सब अंगूठा छाप हो, अंगूठा छाप। तो वो गंवार भुच्चड़ी के साथ में मेरा थोड़ी ना गुजर बसर होगा। मैं नहीं रहूंगी तुम लोग के साथ में, मैं जा रही हूँ हमेशा हमेशा के लिए छोड़ के। मुझे ढूंढने की कोशिश मत करना। Good bye. हे भगवान, हम लुटि गएन, बर्बाद होइ गएन, हम लुटि गएन, बर्बाद होइ गएन भगवान। अरे देवर बबुआ, का बा देवर बबुआ, का भय? का कहत रही छोटकी? कैसन लुट गयो, बर्बाद होइ गयो, हैं? अरे भौजी, लुटि गएन, बर्बाद होइ गएन, कहूँ के ना छोड़िस ई मेहरारू हमें, कहूँ के ना छोड़िस, धोखा दइ दीस हमरे सबके धोखा। इतना सारा पैसा कौड़ी लगाई के पढ़ावा लिखावा गए, घमंड आइ गए ओका घमंड, हमन के छोड़ के दूसरे के साथे गए, कहती हमें हेरे के कोशिश ना करो, उ परिवार और तू हमरे लायक नाई हो, कहती तोरे लोग अंगूठा छाप हो, हम जाइत है हमेशा हमेशा के लिए छोड़ के। हे माँ, माता जी, ई काव कइ दिहू छोटका? का भा बड़की दुल्हनिया, का भा, काहे इतना चिल्लात हो तुमने? अरे सासू अम्मा, बहुत बड़ा अनर्थ होइ गए, अनर्थ होइ गए सासू अम्मा, हमरे सब कहूँ के ना रहेन, केहू के मुँह देखावे लायक ना छोड़ी छोटकी। मुँह देखावे लायक ना छोड़िस? का भय? जल्दी बताओ, का भय? हमार जियरा बैठा जात बाय। हाँ मलकिन, का भय? का किहिस छोटकी? ए जी, देवर बबुआ का बहुत बड़ा धोखा दीस छोटकी। देवर बबुआ का छोड़ के केहू और से शादी करे जात बाटी। हमन के छोड़ के हमेशा हमेशा के लिए चली गई घर द्वार छोड़ के। अरे दैया रे दैया, माता जी, कह दे दुल्हनिया बड़की, कह दे ई कुल झूठ हुआ है। नाई अम्मा, ई झूठ नाई, वही हकीकत हुआ है। चली गा हमन के छोड़ के कंगाल बनाई के दुनिया भर के कर्जा कुआम कराई के। अरे बाप रे बाप, अब कैसे के ओकर हम चुकता करबे कर्जा रे दादा। बड़की जीजी। हाँ, हाँ, दखिनहा, का भय? कहाँ का भय जीजी, उहे पैसवा के बात करे आ रहन। का भय, तोहरे देवरान के मिला पेमेंटवा? हाँ जीजी, अगर मिल गए हुए तो थोड़े थोड़े निपटाई दियो, 50-50 हजार दइ दियो। उ का है ना कि हमरे सबके मर्दे नाई जानत हिन, और मांग पड़िहैं तो हमरे सब काव कहबे, जेवर पात की नाई बाटे घर में, यह नाते दइ दियती तो बड़ा नीक रहत। अरे मल्लू का अम्मा चटकीला, हम बहुत शर्मिंदा है, बहुत शर्मिंदा है। शर्मिंदा है? का भय बड़की जीजी? ई घर भर के इतना सदमा काहे लाग बाटे? करा जा, कुछ समझ में नाहीं आवत बाटे, दिमाग एकदम सुन्न होइ गए। बड़े जने अम्मा और बड़की जीजी, ऐसे हाथ पे हाथ धरे काम होए वाला नाहीं बाटे। पढ़ी लिखी हई केतनो भी, लेकिन भुलात ही भुलात कि बिना तलाक के, बिना डिवोर्स के दूसर शादी नाहीं कर सकती। ऐसे जो करिहे ना तो उन्हें जेल होइ जाई, जेल। हाँ, तो चलो कंप्लेंट करा जाए, कंप्लेंट। ऐसे हाथ पे हाथ ना धरो, वो धोखा दिए ही तो उन्हें धोखा देवे के सजा मिली। तो कैसे वो घर परिवार छोड़ के जा सकत ही? हाँ, मने इतना कर्जा कुआं में लेके जेवर पात बेच बा किन के पढ़ाइन लिखाइन, आज वो मास्टराइन बन गई तो ऐसे सबके छोड़ के चली जइहैं? ऐसे कैसे चली जइहैं? हाँ जीजी, आओ चलो, चलो हमरहू सब चली तो तोहार मदद करबे। चलो सब जनी चलो मिलके कंप्लेंट डाला जाए उनके खिलाफ। पुलिस हेर के लइके आई ना, उन्हें खोज के, कौनो भी बिल में घुसी रही हैं, वो निकल के आई हैं। हाँ, बड़की भौजी, छोटकी भौजी और चटकीला भौजी एकदम सही कहत बाटी। चलो ओकरे खिलाफ रपट लिखाए के आवा जाए। हाँ देवर बबुआ, चलो उनके खिलाफ रपट लिखावा जाए। रपट लिखाव जरूरी बाटे, गलती किए ही तो सजा तो भुगते ही पड़ी उन्हें। चाहे साल भर भुगते, चाहे 6 महीना जेल तो उन्हें काट ही के पड़ी। हाँ, अगर जो वो नहीं जेल कटिहैं ना तो सीख का मिली उन्हें। हाँ, फिर आए वाले ओथू में सभे गलती करी कि ऐसे गलती करो, कुछ होए वाला नाहीं बाटे, तो उन्हें सबक सिखावे का है। ने हम आपन जेवर पात दे दिहन, सासू अम्मा दे दिहन, खेत बारी हमरे सब गिरो रख दिहन, कर्जा कुआं गाँव गढ़ी से ले लिहन, ऐसे कैसे धोखा दे सकत ही? धोखाधड़ी में उन्हें फंसावा जाई ना। चलो। हाँ, हाँ भौजी, चलो। तब बहिनी दीदी लोग, हमरे सब जाइत है रपट लिखावे, तो वीडियो आप सबके कैसन लाग जरूर कमेंट कइके बतायो, और हमरे चैनलवा पर अगर नए हो तो चैनलवा सब्सक्राइब कइ लिहो और शेयर भी कइ दिहो और वीडियोवा का लाइक भी कइ दिहो।